भैया, हम तोरे यहाँ समोसा खा के फंस गए यार, हमरे घर वाले हेरत होइए भैया। अरे तो घर वाले। भैया, मरचुआ कौन है ना? अरे यार, एकवा मरचा गर्मी चलती है, खाइ लेबे बवासीर होइ जाई। एसी होत अचारे वाले से, सैंपल मरचा हमका दे। सैंपल मरचा ना आइने। तो चटनी न रखे होबे? यार, चटनी, अचार, यार, का यार, समोसा खाया है, हियाँ बकवास करता। महकत नंबर एक का है यार। अरे तो यार, महकत है के था बिना बनावा गा है, महकाइन बिना। आ गे भैया, गर्मा गर्म समोसा। हाँ, बड़ा मस्त है यार। काव? समोसवा कहाँ सीखे है का बनवे? अरे हाँ, चली तोहका बता दी, चला दुकान खोल ले बगली हमरे, हाँ? दुकान न खोलब, हमका ये रह गया बेटे का? अरे तोहरी खान न 52 जने ऐसे आवत हन, यही कहत हन। तोहका का पता समोसा के अंदर का मार्जिन है? वह चीज हम जाना चाहते हैं ना। अरे तो यार, काहे हम बतौबे करबे? अरे तो यार, कहत ना था, तो पैसा ले रहा, समोसा खाते हैं ना। हाँ, पैसा देबे तो यार, हियाँ ज्यादा बकवास न करा, समझे कि ना है? समोसा के पैसा दे, हियाँ से निकला। मूड खराब करे यार, तोरी खान। मरचा दे दू ठे और। कहो। हाँ। समोसा के पैसा देता हम, मरचा के ना है, समझे कि ना है? अरे यार, दे देबे तो कुछ हो ना जाए मरचुआ। हम कहा था यार, तू पैसा निकाला, हियाँ से निकाला, समझे कि ना है? निकाला। मूड खराब करे यार। तो समोसा तो नीक रहा, तो आए थे ना, उबे ना करे तोहरी दुकान पर। जा, खसका हियाँ से। आज भाई, गर्मा गर्म समोसा। ए भैया। हाँ। भैया, समोसा दे दे। अरे यार, धीरे बोला भैया। अब भैया, सोए गया, का करी यार अब हम? कैठी? दुइ ठे दे दे यार। मरचा तनी ज्यादा मारा। अरे यार, मरचा मारा ना जा, दिन जात भैया। ऊ चटनी, चटनी। चटनी नहीं ना। चटनी नहीं है? ना। भैया, सब रखे रहते हैं चटनिया यार ये। अरे यार भाई, महंगाई कितना होइ गया है। अब सोचा चली हम गुड़ लाई, इमली लाई, ओकरे बाद ओका खौलाई, है, कुल पैसा ही लागे क्या है, तब जाके लास्ट में यार चटनी तैयार हो। तो भैया, हमसे पैसा तो खरीदता ही। यार, समोसा के पैसा देता, चटनी के ना है। बहरहाल, ज्यादा नीक बनायो ना आया, हाँ? का बात करता है यार? हाँ, नून तेज है। नमक कैसे तेज है ये यार? आलू हम अपने हाथे से चीखी थे। हाथ से? यार भैया, हमारे कहे के मतलब उ नाय ना कि चाट चाट के चेक करी थी। अरे हथवा से चम्मचे से निकाल के चेक करी थी। हम सोचे भाई उस साने रहा था, उनका अथी पैक कर दे से। अरे नहीं यार, बहुत फर्च दुकान है जानता भैया। अच्छा, जानता भैया? का? हम बहुत बड़वार आदमी है। बहुत बड़वार? हाँ यार, हमार मुकेश अंबानी के साथे भाई ना मीटिंग है, तो शायद आप उ घर बेचवैया है ना। ये भैया। और सुना। अरे बतिया हमार सुना यार। हाँ। मुकेश अंबानी के साथे मीटिंग है। हाँ। यार मीटिंग में ना एक ही बात कही है यार। का बताओ? यार हमरे मोबाइलिया के यार जौन उ है सिमा ना, ओका यार लाइफ टाइम फ्री कइ दे। बिल्कुल यार, तोरे का फ्री कइ देब यार। तू कइ देबे? हाँ यार, सब हमका सौंपता है ना। कइ दे यार भैया। और का बात है ना, जौन वो यहाँ पवन सिंह खेसारी लाल हरे यहाँ ना, हाँ, हाँ। घर बेचता है अपन जौन बनवाए रहे ने, ओका वहीं जाके खरीद के लाई थे। अच्छा। मतलब लाओ ना खरीदब। हम समझत ही, एक मिनट रुका यार, फोन आवत है। और हमार ट्रेन ही चलत है। ट्रेन? हाँ। तब तो यार कमाई बहुत तगड़ी हुई। और का? यार सही मौका मिला है। हेलो। जयराम भैया, जयराम। यार जब से चला गया यार, कुछ यार तो है अता पता नहीं ना। हमार भैया जानता, हमार महतारी बाप जानता यार, घर से भैया है देन भाई। समोसा की दुकान करे ही यार। अरे बहुत नंबर एक के चलत। रेट बहुत ज्यादा ना भैया, जान ला 1 लाख रुपया समोसा। हाँ, अगर दुइयो ठे बिकाई यार दिन भर में यार, जान ला भाई खर्चा बर्चा निकल गया। चला ठीक है भैया, ठीक। भैया। का? कितने का समोसा भाई? भैया, 1 लाख रुपये की एक समोसा। 1 लाख रुपये के? हाँ, एक ही। अब जानता है भैया, करोड़ों की इनकम है हमारे। भैया। का? या बाटा यहाँ, हम चलते ही। कहाँ चलता है? ओका जुठार दे यार, एक समोसा ली लिया है, कहाँ चलता है? 1 लाख तब देख पड़े। भैया, जो मजाक करत रहे, जो कहे अंबानी के साथ हुआ है मीटिंग में। नाही यार, तू बड़वार आदमी है, दे भाई, इस तरह ना मानब हम, समझे कि ना? भैया, चलते ही। कहाँ चलता है तू यार? ए भैया, रुक जा तनी से। रुका उका वाली बात ना है ना भाई, पैसा मंगाए ले, हाँ, मंगाए ले पैसा। हेलो, हाँ भैया, हम फंस गया ही तनी समोसा के दुकान पे यार, बचाए ले आई के। अरे बचावे ना, कह दे पैसा भेजा है, 2 लाख। 2 लाख रुपये के समोसा देता, दुई ठी। पता ना फिर कौन खासियत है भैया एमन। ये समोसा का है? हाँ। ये समोसा खासियत यह है कि आलू भूजी है। भैया, वो तो सब में भूजी रहत है यार। अरे तो यार, सब जौना रिफाइंड में भूजत है ना, हम यार जानता है केथा में भूजे ही। केथा में? सरसों के तेल वो कहाँ से मंगाए रहे पता है? ना है। अमेरिका से। हाँ भैया, पता नहीं कौन पियरक तेल आटे मंगाए हैं अमेरिका से। वो कहता है रिफाइंड में ना छाने ही, और ओकरे अंदर समोसा भूजा, ऊ मसाला भूज के बनाए यहाँ। भैया बचाए ले। अरे हम कहते पैसा मंगा, बचावे के ना है। ए भैया, हेलो, हेलो। काट देहेन यार तो। और क्या वह मंगा ले अबे? फोनवे ना उठाता है यार केहू के। लाओ पैसा निकाला, फोन वोन ना उठे मौके पे, जानता है कि नहीं? ए भैया, 1 लाख रुपया है? एक ना, दुई। 2 लाख रुपया है? ए भैया, हेलो, हेलो। चला उठा, खड़ा हो, खड़ा हो, चला घर में चला बताई। भैया, कुछ ना करो भैया। अरे कुछ करे के ना, ना यार, जितने के समोसा खाए हो, उतने के तोहरा दिहाड़ी करे के पड़े हमरे हियाँ। अब जब तक 2 लाख रुपया पट ना जाए, तब तक जाए के ना आई बा भाई। भैया, हमका ये जनम भी पूरा ला होई जाए, मतलब जनम हमारी बीत जाए पूरा। ना, ना बीते यार, हमरे हियाँ जानता है, 10,000 रुपया प्रतिदिन के पगार ये है। अच्छा। हाँ, अब हिसाब जोड़ लो, कितना 20 दिन बनते ही है। 20 दिन बाद निकलबे ना फिर? 20 दिन बाद निकाल दे। ना भैया, फिर और रख ले नौकरी, वहाँ नौकरी पाई जावे कर ले। पागल है का यार? चला उठा, मुकेश अंबानी के साथ तो खुदे कनेक्शन है। भैया, रहा तो गलती होई गई भैया। गलती ना बोले, घरे में चला, समझे? ए भैया। तू चला, हम आवत है दुकान बढ़ाई के। का सेठ, कुकुर परेशान के है का? बार बार दौड़ दौड़ जाता है। कुकुर ना परेशान करे यार भैया, दुकान बढ़ावे चलते हैं। अरे यार, आज इतना समोसा बचा है यार, किस दुकान भाई ने बढ़ा देता। अरे यार, समोसा बचा है, बचा है कितने के यार, 100 रुपये एक समोसा ही हो यार। हमारे यार, हमका एक मोटा मुर्गा मिल गया है, जान लो, उसी काम करावे के है बस। अरे यार, खाए भी ना का? यार, एकदम पागल है का तै? अरे यार, मोटा मुर्गा है, कोनो लेके पीस दे दिया का? ए यार, हमारे कहा के मतलब यार, एक कस्टमर भेटाई गया, वो पैसा ना दीना, उसी काम करावे का है। अच्छा, ऐसा करे, दो ठो समोसा दे दे तो। ला, पैसा निकाला फटाक से, जल्दी करा, हमरे पास टाइम ना बा। जौन बाकी रही, कल कहीं काट लेना। बाकी रही? हाँ। अच्छा, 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 10 बची रही तो है। हाँ। लेकिन यार, 10 तब तो 10 रुपये समोसा है। एक ही दे यार। अच्छा, ला। चला, ठीक है। ठीक, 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 निकला भाई, जल्दी जाई, काम कराई। अबे, ए, अबे, हट, साले। भैया। बड़ा घर देखा नहीं, बढ़िया बिस्तरा देखा नहीं, जाए हियाँ सोए लागे। भैया, हवा लागत है, आँख लाग गए। आँख लाग गए? मतलब नींद लाग गए। नींद भगावे जुआ वाला पकड़, एका कराही छन्नी, खाली भर का लग चल तो पकड़। भैया, गलती होइ गई। अरे, गलती कैसे होइ गई यार? भैया, पता ना ना यार, समोसा तो है इतना महंगा ना, हम खाई ना आए थे यार। यार भाई, पहले पूछ ले चाहिए ना, कै रुपया समोसा है, हैं? सब बखानत रहे, नहीं बिना मुँह चलाए है। हाँ, तो बखानत रहे रे, तो के भैया पैसा लागे, बखानत रहे तो पकड़ा जा। ए भैया, खाना ले ले, मान जा भैया। पागल है तू, हैं? जेकरे करोड़ों की इनकम हो, तू ओका 100 रुपये दिखावता है यार, हैं? एका रखे रहा, पहले काम करा, समझा कि ना? 20 दिन काम करे चाहे तो पकड़। तो वाह, टोटी लगी है, वहीं जाए मांजू का। हट, जा जल्दी। ढंग से मांजे, नहीं आवत है भाई। अरे, और कहा था ढंग से मांजा। ए, ऐसे के कैसी साले, कहूँ मजा ही आई मांजता है। भैया, भैया लाग गए। लाग गए, देख के काम करा। मांजा, ढंग से मांजा। और एक चीज, यही यार निरमा रखे रहे, अब साबुन ला, साबुन लगा लगा मांजा, समझा? सफाई हम बहुत चाहित अपने दुकानी में। भैया। हाँ। तहीं पहले न कह दे, छुट्टी हो, माफ कर दे मालिक। अरे तो हम मानते ही, लेकिन यार हम कितनो कम भाई देखा, 10 दिन तो करे ही पड़े। 10 दिन? हाँ, 10 दिन करे के पड़े। अरे कि मान लो जो समोसा खाया है, हाँ। ओमा 1 लाख के मान लो लागत हम लगाए रहे हैं और 1 लाख बचत है। भैया, हम तोरे लिए एक समोसा खा के फंस गए यार, हमरे घर वाले हेरत होइहैं भैया। अरे तो घर वाले हेरत होइहैं, चिट्ठी लिख के दई। का लिख दे चिट्ठिया में? अरे। एक समोसा हमरे किहाँ खाए रहे हैं, पैसा ना दे पाए। पैसा ना दे पाए। भैया, हम सब बहुत गरीब है भैया। बहुत गरीब है? हाँ भैया। अच्छा, का करत है? बता दे, सही सही बता दे, छोड़ दे। भैया, पाने गुमटी है। पाने गुमटी? हाँ, चूना लगाई, चूना। अरे, वह तो कहा था दिन में तू सबके चूना लगा दे, तू कैसे गरीब हो सकत है यार? भैया, पाने वाला चूना लगाई थे, ऊ वाला चूना ना है। अच्छा, पाने में लगावत है। हाँ भैया। बात तो सही है, चला ठीक है, लेकिन आइंदा हाँ। कबो भी कौनो भी दुकान पे जावा करा, हाँ। तो पहले रेट पता कर लेवा करा, तब खावा करा, ना तो सीधा लौट आवा करा। ठीक है भैया, हाँ, ठीक है। निकला, निकला, निकला। भैया ले। हाँ, ले भैया। रह दे। ले भैया। लावा। धन्यवाद भैया, चलते हैं। चला, चला, अब हमारा बात याद रखे बस। ठीक है भैया।